गजब यही घरे के नियम बा, बड़की सब कुछ बा, छोटकी कुछ बटबे नाहीं किया। पता न बूढ़ा केतना कमाई कमाई दे देत गा हन जौन है। आग लगाई देब हमहूँ अब जेतना कह देत रहे ना। भूख लाग बा पूजा। भूख लाग बा, ला दीदी, जा बनाई खाई ले। नाही, खाना तू जानत रहू, परदेस से आवत हन, सब खाना बनाई धरा। हम ना जानी, तू ही बूढ़ा जानत रहिन, जा कहा ना, हमसे का कहा आऊ है? जवन बनाए हो, दा खाई ले, तब हम ना देब, हमार लड़किया अपना बिन बने रहे, लड़किया बिन बने रहे। अब ये कमी तोहार। कई पैसा देत हूँ हमें कमाई के? पूरा पैसा भेजत हन हर महीने, लेकिन तू आए तब का बोलिए बक, बस देबो करत हूँ खाली। जा, हम तोहर कमाई रखे, हमार बैग खोलबो? हमार कमाई रखा, चाहे और केहू के रखा, रखे हो ना। रखे है त का करबो? पहले हमें खाना दा। जा बनाई खा, हला चाउर लइला, जा वहीं घरे दाल मसाला बा, जवन ना होई जा बूढ़ा से कह के मंगाई ला। नहीं, हम जवन बनब उहे खाब। हाँ त जा खा ना। अनु पापा। ऐसा तोहरे से मुँहे लागे का फायदा, हम जात हई, अनु पापा को बोलावे चाहे जेका बोलावे। ये ना रहा बाप, न खाना मिले के, न पानी मिले के, न कुछ, का मतलब बा ऐसे? का भा? खाना मांगत है तो चावल थमाई देत है, अब खाना हम बनाई तब खाई। चावल रख दा। ए, बतावा, हमसे परदेस आए हैं, खाना न मिले, ऐसे करा, चला फिर परदेस, ये अब आवे ना दोबारा, नाम जिन लो आवे घरे अब। अब आवे ना कर, जब खाना ही नहीं जा, मिले। जो बैग कपड़ा वपड़ा भर ले फटाफट, बैग भरे हो ना कपड़ा। मिले ना खाना मिले, का मतलब भाई? बैग लेके हम घरे के अंदर जाब ना, बैग लेके हम चला परदेस चलब, दोबारा नहीं आबो। चला। माई जात है परदेस। काहे के भैया? अब ये घरे में रहाइश ना आए, रोज किचाओ किचाई, रोज हम जात है। सुन रे ललवा, हे सुन। हम मिले तो का रहा? सुना, सुना पहले। चलो हो। सुना, अब आज दिन तो हाँ, माई चलत ना तो ये घरे में तो का हमें रोका जी, हमें जाए दे। सुना पहले हमार सुन ले, अब हम जियत है घर। हमरे जीतबे सबकर इतना अधिकार होइ गया, अब हम अंगुरी पे नचाए देबै। दुइये दिन भर परदेस आए, खाना वाना ना देते ढंग से। हम कुल देखत है, कुल जानत है, उहे देखत है का रवैया। हम देखत ना, नेकुरक चना चबवाए देई उनका सबके तो कहा, "भैया जा जिन, जा जिन ललवा, जा जिन ललवा, ए बचवा।" ना, जाए दे, अब तू, तोहार बुढ़ापा से चलते ही ना तोहार, तो कहाँ रहा करते, तू बैठे, हम सब जात है। जा जिन ते भैया, अबे टाइम बाटे, अबे देखा, अबे निकल जा भाई हम। नहीं, नहीं, सुन ला, हे सुन ले, हे भैया, हे करे जा, अरे, सुन ला। टाइम निकल जाए, ट्रेन छूट जाए हमारे। छूट जाए ते अब कहाँ बाटिन बदमाश है। चला, चला, अब हमारा रहत बा जवन हम गए, तुसे जाबा कैसे? कहाँ गई बदमाश लोग? आवत बताई हम, अब जिन जा, जा जिन। रुको अब, लेकिन फिर तोहार कहाँ करत है, फिर खाना मिले चाहे? हाँ, खाना हम देब ना, हम बनाऊ। चला, तोहे लगे रहबा माई आजू से। हाँ। चला, बैठे, हम तोहे लगे रहबे, हम घरे जाब ना, जब तक खाना नहीं मिले, घरे नहीं जाब, बैठे। हाँ, बैठत है हम। हम ही तोहे लगे बैठत है हम। हम बैठत है ना, अब हाँ, हम उनका सबके बोलावत है, देखत है, उनका सबका हम इतना भारी जाए दो, माई कहाँ बाटे, माई कहाँ रख कैले थे हम सब। इतना रुक जा 2 दिन, अगर न कहा फिर होए तो फिर जा, दोबारा चलब। केथा बिन रोकू है नहीं सबके? रोके है तो तोहार इतना दावा हो गया। हाँ, हमार भतार कमान बात, हमार दावा रहे। काहे ना हो? जानू, इतना दिन तोहार ठोका देन, दाब दाब धरे हऊ तो चौड़ियान हऊ। हमें का उम्मीद बा? काहे खियाई? बिना चौड़िया नहीं है बाटू। खाए पी के हाथ की नाई बनी है, खाना कहे दे बनवे त कलकलान काहे बनवे? अरे ते कह दिन न खिया दियो हो तो। ना बनाई। काहे के? तू बनाई खियावा। हाँ, हम भाई, झगड़ा जिन करा। धरे हो तो बनाई खियावा। बिना बनाई खियाए इतना मोट मोट हमार बेटा हुए भा है। हाथ खियावा तोहार है ना, हमहू खियावा, तू कहन काहे हमार हड्डिया पतील बा? काहे पतील बा? तोहार महतरिया कैसन रही? हमार महतरिया। जा, झगड़ा जिन करा, जाए दे। महतरिया हमार खियाए, आए तोहरे घर चुरी जाए, हड्डिये तो रह गई हमार। तो का का चुराई में आऊ? का, जैसे मेवा मसाला खियाऊ, सौरी बरही, वैसे हम खियाए होते। काहे ना खियाऊ? बोला ही बिन खाली हऊ। का ठोकवाई बिन अब बगान है जैसे ना? तोहरे जैसे सास ना आग लगा दे, हम बर जाए। आउआ। देखो, यही आदत रुकत ना रहे हम। अलगाव छी कराए दे तू। तोहरे घरे हम रहबे न करब, मौजा में नैहरे रहा। एक बात कही? हाँ। ऐसे चल ना पाए, तू दू चार ठो मनई बटोर ले। हाँ। अब फरियावता आज होइ जाए चाहे। हाँ, आज देख ला, तोहरे बेटवा का दू चट्टे मनई बटोर ला। अब जब कहा तोहार नाहीं करते हैं। अब जब तू कहा ना सुनत हऊ, ना सुन, काहे सुनी? तार कर्जा खाए है। अब तुमके दुआरा दू जने बैठे हैं, बोलाई का? बोलावा, बोलावा, चल, हमहूँ चलत हई। जा, ना, जा, तू बुढ़ापा हो, यहीं बोलाइ लेते, तू का जाबू, यहीं बोलाइ लेते। दुआरे जे आए, ओकर इज्जत उतार लेबी, समझ लो। हर हट। हाँ, हाँ, मैं तो नहीं है, का कर? कहत है माई, हाँ। अब ऐसे हो न, चल ना पाए अपन घर। हाँ। दू ठो मनई बोला लिया आवत है। हाँ। और तू सब कायदे से रहा, झगड़ा जिन करत जा, हम पंचायत हो जाए तब फिर आगे रहा। अरे जब वो माने तब ना। वो ना मानी, समाज दू ठो मनई बोलाओ किधर भी जा। वो चढ़ा, जवन कहे वही सुना, यही बिन तू है, ये ही है वैसे, सुना। जात है हम। हाँ। 5 मिनट सर के जाते फट से बुला के ले आओ। तोहरे बेइज्जती है होए, तोहरे के इनका पतोही संगा का करीन है, जौन लड़ाई बोलते करत जाए हो, पतोह चढ़ी है मूड़े पे। मूड़े चढ़ी जाता है। का करबू से? नहीं है, एक गुंगिये लिया है, जात है। तीन ते का? जा, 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 जा।